अरे बड़की जिज्जी, सुनो, अपने सब तो कथिन हरवा तो चोराइ लिया गा, जानू, अपने सब तो हरवा चोराइ लिहू। तू तो अपने पतोहिया के नौलखा हरवा एतना जुगाड़ से मार दिहू कि काव बताई। हाँ अम्मा, हरवा चोराइ लिहू, लेकिन हमरे डर लागत जाए, कहूँ थाना में रिपोर्ट लिखाए आई तो, तब तो अपने सबका जेल जाए के पड़ी। अरे बक बक, कैसन बात करत है? एतना सफाई चोरी करे है ना, ओके नौलखवा हरवा कि ऊ का, ओके महतरियो न जानी पाए। हम अपने पतोहिया क हरवा चुराए ही, लेकिन अपने तीने जने जाना जावा जात है, और केहू थोड़ी न जानत बाए। अरे बड़की जिज्जी, तू ना जनतू, कानून का हाथ बहुत लंबा होत है। अगर उ गए ना भतार काटी, अगर रिपोर्टिया लिखाए दिहिस, आए पुलिस घरा अपने छानबीन करे, तो हथकड़ी लगाए के अपने सबका जेलवा में लइ जाए और फिर जेल के चक्की पीसे के पड़े, जाने जिज्जी। अरे सुन दखिनाही, ई बात अपने तीनों जने के बीचे में रहे के चाही, केहू और तक ना जाए के चाही, जानू, नाही तो अपने सबका होइ जाए जेल। अरे बड़की जिज्जी, अगर तोहर पतोहिया रिपोर्टवा लिखाए दिहिस तो, अगर रिपोर्टवा लिखाए दिहिस, पुलिसिया आइए, छानबीन करिए, अगर पकड़ी गवा गा तो? अरे दखिनाही, चिंता ना कर तैं, भरोसा रख हमरे ऊपर, कुछ न हुए। अरे माई रे, अरे ददई रे ददई, हमार कौनो नौलखा हरवा चोराइ ली रे ददई। घरा में बंद कइके हम सोवत रहे रे ददई, कौनो चोराइ लइगा रे रमवा रे रमवा। अरे पतोह रानी, चिंता ना करा, मिल जाई हो। केहू लइके गा होए तो फिर लाइके दे तुमका, चिंता ना करा। अरे हम रिपोर्टवा लिखाए आए हई, पुलिसवा कहिन चला अब्बे हम अउबे, पुलिस वाले अब्बे आवत होइहैं, रिपोर्ट लिखवाए आए हई। अरे माई रे माई, हे बड़की जिज्जी, वाह देखा, जौने बात के डर रही उहै भा, रिपोर्टवा लिखवाए दे बाटे, अब तो जेलवा जानी पड़े, जान लिया। अरे हे भतार काटी, चुप मारे रहो। तैं अगर हिरसबी तो वैसन जान जइहैं। जानू, अभी पुलिसवा आए थोड़ी न बाटे, जब आए तब देखा जाए। अरे ए भाभी, भाभी हो, कहाँ रखे रहू हरवा तोहार गायब होइ गया नौलखा? आय, ये सोचत रहन हमरो सब जाई रिपोर्टिया लिखाए आई, हमरे भाभी के हरवा हराइ गा। अरे ददई रे, वही आलमरिया में धई के ताला मारे रहन, हमें का पता चोरी होइ गए हमार नौलखा हरवा। हमारे पापा बड़े प्यार से दे रहे ब्याहवा में हमें। अरे राम रे, हराइ गया, अब का करी, हमें कुछ समझ में ना आवत बाय। अरे पतोह रानी, पतोह रानी हो, चिंता न करा, चला बाबा से पूछ आई, बाबा से पुछाई ली, अब्बे बताए देइहैं कौने वारी बाय। वह बहुत जाना माना बाबा हैं, बहुत परिचित बाबा हैं, जानियो। अरे नाही अम्मा, हम बाबा के लगे ना जाब, हम सुबहिया जाए रिपोर्टवा लिखाए आए हई अम्मा। आवत होए पुलिसवा, अब्बे पहुँचत होइहैं, कहिन चला अब्बे 1 घंटा में आई थी, हमसे पूछत रहे केहू के ऊपर शक वक बाय, हम कहेन नाही। अरे ओए बहन जी, बहन जी, यहाँ पर नाम किसका है? ललका नाम किसका है यहाँ पर? उसने सुबह रिपोर्ट लिखाई थी थाने में, हम उसी का इंचार्ज हैं। और रिपोर्ट में ये भी लिखा गया था कि उसका नौलखा हार चोरी हुआ है। हम उसी की जांच पड़ताल में यहाँ पर आए हैं। बताओ, किसका नाम है? अरे मैडम, हमरे नउआ बाय, हमरे नौलखा हरवा गायब भा रहा मैडम, हमें केहू चोरी लइगा बाय चोराए के हमार हरवा मैडम। क्या तुमको किसी पर शक है? किसी पर शक हो तो बताइए हमें। अरे नाही मैडम, हमें केहू पे नाहीं शक है, केहू नाहीं कानी के हमार रतिया चोराए के लेके गा है। आज जल्दी से जांच पड़ताल करो। अरे तुम चिंता मत करो, हम यहाँ पर आए हैं, जिसने भी चोरी की होगी उसे कड़ी से कड़ी सजा दी जाएगी। आप चिंता मत करो, आपका हार आपको मिलेगा। अरे ददई रे ददई, अरे जिज्जी, हमरे बहुत डर लागत बा, पुलिसवो आइ गई हियाँ। जिज्जी, भाग चला हियाँ से जल्दी से। अरे रमई रे रमई, तै सही कहत हे दखिनाही, पुलिसवो आइ गा, कहूँ जान न जाए, पकड़ ले तो बहुत कूचे जेलिया मा, जान लियो ही। ई भतार काटी गए, रिपोर्टिया लिखाए आई, हमें पतौ नाहीं चला, अपने सब हियाँ खुशी मनावा जात रहा हार चोरी कइके। अरे हे माई, माई रे, हमरे बहुत डर लागत बाय, कहूँ पुलिसवा पकड़ लीस तो, कहूँ जानि गा तो कि हरवा अपने सब चोराए है, तो का होए? अरे होय, होय, तुम तीनों क्या आपस में वार्तालाप कर रही हो? क्या कर रही हो? कौन सी बात कर रही हो? अरे हो देखा जिज्जी, ई पुलिसनिया कैसन बोलत ब्याय, एका शक हुअत बा अपने सबके ऊपर। अरे ओए बहन जी, बहन जी, इन तीनों को आप जानती हैं? ये तीनों कौन है? हाँ मैडम, एक हमारी बूढ़ा है, एक हमारी ननद है और तीसरी हमारी जेठान है। तो तुम्हारी बूढ़ा का आपसे कैसा सलूक करती हैं? अरे मैडम, बूढ़ा तो हमार बहुत जरत हमें देख के, का बताई। हमें लागत बा नहीं बूढ़ा चोराए हुइहैं। अरे ओ मैडम, ओ बीच वाली, चलो इधर आओ, इधर आओ, तुमसे कुछ पूछताछ करनी है, चलो। हो देखा बड़की जिज्जी, तुहिन का बलावत हइन, लागत बा तोहरे ऊपर शक भा बाय। अब तू पकड़ी जाबू, जेल जाबू तो बहुत मारी जाबू। या तो जाके सही सही बताइ दिया कि हमई चोराए रहन। हाँ, तै सही कहत है रे, तै सही कहत है, जाई नाहीं तो फिर हमें जेल होइ जाए। अरे, अरे मैडम जी, हमें छोड़ दिए, हमई चोराए है हरवा, हम दे दिए, वापिस कर दिए। अरे मैडम जी, छोड़ दिए, हमें जेलवा ना जाए के बाय। अरे दादा रे दादा, वो आपको अपनी माँ मानती है और आप ही उसकी नौलखा हार चोरी कर ली। वो तो सही बा, उसने रिपोर्ट लिखाई, नहीं तो तुम कभी देती ही नहीं। अब तुमको कड़ी से कड़ी सजा मिलेगी और तुम्हें जेल भी जाना पड़ेगा। अरे नाहीं मैडम, नाहीं, ऐसन न करा, ऐसन न करा, हम हरवा लौटाई दियब अपने पतोहिया का, फिर कब्बो चोरी न करब। अरे अम्मा जी, तुहीं चोराए रहू हरवा? अरे पहिले बतावे के रहा, हम तो अब तुका जेलवा जाइन परे, हम रिपोर्टवा लिखाए है तो। अरे नाहीं पतोहिया, हमें बचाए ले, तोरे गोड़े गिरत हई, बचाए ले, हम तैका हरवा दई दियब, नाहीं तो पुलिस वाले लइके जइहैं, हमें बहुत कुटिहैं जेलिया मा, बचाए ले, हम तोर नौलखा हरवा दई दियब, एक ठी तुका और दई दियब। मैडम जी, हमरे बूढ़ा का छोड़ दिया, ये कहती है वापिस कर दिया, इनके गलती का एहसास होइ गा बा, अभी हमें वापिस कर देंगे हमार हार। चलो ठीक है बहन जी, आप कह रही हो तो हम इनको छोड़ दे रहे हैं, लेकिन आइंदा अगर फिर से चोरी की तो इनको जेल में कड़ी से कड़ी सजा दी जाएगी। अरे बहुत बहुत धन्यवाद पतोरानी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, तू हमार बचाई लिहू, हमें नाहीं जेल हमें जाए पड़त। अरे उठो अम्मा उठो। अरे पतोरानी, अब ऐस गलती ना होई हमसे कब्बो, जान लिया ये, अब कब्बो ना होए, तोहार हरवा लिया, तू आपन हार लइ लिया। अरे अम्मा, अब ये चोरी ना करियो, नाहीं जेल जाए परे तुमका। हाँ पतोरानी, सही कहत या, अब ऐस गलती ना होए हमसे कब्बो।